और हो बिगाड़ू भाई, का हाल है? बढ़िया है भैया, बहुत बढ़िया है। यह बैठा है नहीं छाहे। हाँ, कहाँ रहे हो? कहूँ ना, ऐसे चार पैसा के भाई दौरा रही थे, कहूँ जुगाड़े नहीं लागत पैसा कौड़ी का। हमहू तो वही जुगाड़ मा लाग हन भाई। हाँ। कि कहूँ 10 रुपया कमाई, बेरोजगार हन, गाड़ी में पेट्रोल नाहीं डाले के पैसा रह गए। पेट्रोल डाले के तोहरे तो कुछ है तो लिहा हो, हम वहीं से घर से यहीं ना लाई पाएन गड़िया, भैया नहीं कुछ, एकदम खतम है भैया। का करबो? वो है तो। बिलान दास भाई, 500 रुपया धरे हो? अरे यार, बे उहे कहा थे यार कि मर गए तो मर गए, के रात का पठाई दियो। हाँ। हियाँ हमरे दलिद्दर अपना मरा जाइत है, चाय को आधा है, यहाँ है 500 कर्जा मांगे। आज 15 दिन होइ गए, क्यों कॉल करत है, बेइज्जती होत है, तो कहते भाई, इधर से आ रहा हो। अब यार चाचा भड़कत का है? चाचा भड़की है, तू अनसही बात बोलबो तो। अच्छा, शांत हो जाओ, हाँ। शांत हो जाओ, गरमाए जात हो तुरंत। कौनो यार धंधा पानी ना है हो। अब धंधा पानी का, पढ़े लिखे को अच्छा रहिए ना है। बताओ, झोरी में झाड़ तो है ना, धंधा करे चल दियो, पैसे अरे, कोनो बिना पैसा वाला जुगाड़ बताते हो। तब पैसा वाला दिमाग का बताई, खाली चोरी है पैसा वाला दिमाग। हाँ, हाँ, कि तो भैंस खोलो, हाँ। कि तो कोई घर में सियन फोरो, कि तो जाओ लूटो चाहे ना। हाँ। एक धंधा है, जैसे हम, मतलब हम और चाचा वहाँ पैसा गिना जाई और तू काम करो अपन। ई कवन धंधा हुए हो? पैसा गिना जाई। देखा था हो? अरे बाप रे, हम ई का बताई हाल, मने हमार उमर रह के सारे कुल करे के। यूरिया यार, यही साइड बहुत शॉर्टेज चलत है। यूरिया? हाँ। हाँ। एक बात तो बहुत फिट बतायो। तो हाँ। बेचबो, बेचबो मैं कहीं एक चुप। बिस्सा यार। खाए, अरे दिमाग लगाओ। गोबरे बाती में पैंच ना प्याला करो। देखो। अच्छा, ठीक है। हाँ। हमरे मन में आवा है। हाँ। कि जैसे एक बोरा कहूँ से सिर्फ चुराए लियो। हाँ। और ओका लाई के 500 के बेच दियो। हाँ। 500 का, उ 600-700 के बिकाए जाई। गर्द है ना? 600 के बिका जाई तो 200-200 होई गए। हाँ। हैं? और रोज ऐसे लाओ। हाँ। और रोज ऐसे बेचा जाई और कहूँ बोए वोए जाए, वहीं से उठवाए लिया जाए एक ठो। बस। वाह भाई मिलान दास। अरे बोवे जाए उठवा लियो। हाँ। कोई लिहा जात हो रोड पे, पकड़ छोड़ लियो। हाँ। जब तीन जने रहा जाए। एक बोरा कोनो मेर चाहे गांड मरा लिहा हो जाए, हाँ। बस फिट हो जाई। अरे ना तो करे लिए भैया जुगाड़ चाहिए, एक ठो लड़की के व्यवस्था 200 रुपया गोबरे, हाँ। कमाए के लिए पूरा दिना मेहनत करे के परी। और जुरते हो जाई। और जुरते हो जाई, दिना भर में कहूँ तीन बोरा छोड़ लिहो ना, तो 600 रुपया काम होई गए। बस। हाँ। अरे भैया, एक दिन हमार काका 1000 दे रहे, तब भुसार कोनो एक बोरा हाँ। हाँ, तो वह तोरे काके का बेच दिया जाई ना। तब का, कोनो तब कौन टेंशन है? पैसा मिले के चाहिए। वो ठीक है। तब तो एक ठो कहूँ लड़की के व्यवस्था हुआ तब ठीक है। लड़की? हाँ। लड़की तो ही एक ठो। कहाँ ही? अरे हमरे संपर्क में ही हो। तो बुलाओ का फोन करवावे। और फिट लड़की ही। हाँ। हाँ। गचाकी ही हो? गचाकी नहीं, डिलिया छोट है, मगर एकदम टपाका ही भाई। अच्छा, नाटी ही ना? नाटी ही। काम का हो एकदम फिट कल्ला। हाँ। हाँ। मिलाओ, मिलाओ। हेलो, का हाल है करेजा? कहाँ है हो? हाँ, अरे तनी हमरे घर लगा चली आओ तो, तनी काम रहा। मार जब गोबरे साले, ये का, ये का छोटे? चला था साला। आओ। ई कान में भाई हम ना माने प्यार का। अरे तब तू बिचला गोड़े काहे हाथ लगाओ तो भाई? अरे हियाँ यार ना, ठीक ठीक जवान है, घूमी थे यहाँ। सारे से का मतलब है? तुम्हें धंधा से मतलब है कि वो हाँ। माल पटाए। हाँ, आवे दियो। 14 बाई था। यहाँ रहो भाई, ये सारे छिनरा हैं। ए, मैडम जी इधर आओ, यहाँ रहो मैडम। अरे हाँ, हाँ, खड़ी हूँ। परपंच ना अरे, करो भाई। परपंच ना, बिजनेस का बात है, अब समझाए दी ना, ऐसे आओ। जैसे रहा जो छिनरेपन छोड़ो यार। हाँ, वो का कुल छोड़ो। मैडम जी। का बुलाओ, का रहा? एक ठो काम रहा। कौन काम बताओ? कैसे ठिकाई हो? देखो, हमरे एक ठो धंधा खोलन है। धंधा? हाँ, वो मत हुए हम जासूसी के ऊ दीत है नौकरी। मैं दूसर धंधा समझे थी, का बताओ? ऊ धंधा ना समझो जौन गलत वाला धंधा। नहीं, ऊ तर ऊपर वाला नहीं रही, दूसर में। अरे, वो का हम समझाई थे, तू का तर ऊपर पियले हो? हाँ, तब बताओ। वो का के करे जाई? हाँ? हम ई बताई थे, तुहें हम एक ठो खुफिया एजेंसी में यहाँ शामिल कर दिया। अच्छा। तुहें सिर्फ जाई के हाँ। लड़कन के यहाँ अपने जाल में फंसाए लिए के बस। तो हम कह सकी थे। हाँ, बस ये करे के। जैसे हमरे बताओ जाए, ये मतलब उन्हें पनिया सैलरी पर नहीं, कमीशन पर रखब। एक जन का तू सटिएबो, 200 रुपया तोहार। नहीं, बेसी हो जाई। तब कितना? हाँ। 100 रुपया। 100 रुपया पे हम ना रहब। ना, हम 100 रुपया में ना रहब। अरे, देखा था यार, 100 कम है हो। ठीक है, ठीक। तो सवाई तो कही, 100 नहीं। सवाई तो कही। तहार माल होए तो ही बताओ। फिट है, मान जाओ, कहाँ पे 100 रुपया भाई? हमें 200 चाहिए तब। तो ई 150? नहीं, हमें 150 ना, हमें 200 चाहिए पूरा। हे यार, छोड़ो यार, वो थ्रीसम वाला सिस्टम है ना, वो सब हटाओ। जाए दो, जाए दो। बस। हाँ, ठीक है। तब ठीक है, चलो चालू करियो। सुनो। हाँ। हम अब्बे आएन है रहिया मा। हाँ। यक मिला वहीं लावा यूरिया खाद धरी सी। कहाँ हो? कहाँ? खेतवा किनरवा अपनी। तब का, हाँ। तो दाँव लागे? यह रोडवा चला जाए, वही किनरवा धरी सी। हाँ। आओ, जाओ तोहरे तीनों जने। हाँ। वो गाड़ी ले लियो। हाँ। और यका लिहा जाओ, यका पहले छोड़ दियो, आपन ले जाए सटियावे। और एका छोड़ दिए भाई, ले जाई पनियात, पनियावत करे बहुत तरीका है बतुआए का। हाँ। यंते लेके चला जाए, हमरे दुई मिला उठाए के, चट दे यहर ओहर कइ दिया खदिया। हाँ। अब मैडम जी देखो, उ कुल नाहीं जाए उनके साथे करे का, बस सिर्फ वैसा है। हाँ, पनियावे का है। समझाओ। अरे वो फिट थी भाई, काफी दिन से हमार बातचीत चलत है। हाँ? हमरे जब गाड़ में रहो तू। तोहरे सबके काम है कि हुआँ हम मैनेजर रहबे ना, पूरा देख रेख हम करित है, तो गोदाम पर लेके आओ, वहीं से हम माल सप्लाई करब, रोकब ना एक मिनट। फिट है, फिट। तब बराबर हिस्सा लेहे, बैठा रही है, पकड़ा जाए, मारा जाए हमरे। हाँ? हम 5 रुपया कम लेब ना। मारा जाए ना सोचित है, घाम में जाओ जाए, तू और काला हो जाबो हुआँ। हमें कालक नाहीं खटका है। हाँ। अबे कौनो पकड़ लिया तब? तो पेला तो जाओ जाई। बल भर पेली। और ये तो बचा रही है ए भाई। भैया परपंच करे खो तो रहा जो धंधा पानी। ले जाओ हो तो अपने अपने घरे जाओ, जब करो नहीं, तब 10 रुपया कम लियो। हाँ, 10 कम ले लियो, जाओ यार, हाँ, पक्का। हाँ, हाँ। चलो तो हमरे कौने जगह? ऐसा जाओ रोडवा किनरवा यार है, जाओ। हाँ, बस चलो, तो जाओ, गोदामो मिलो। हाँ, ठीक। हाँ, चलो हो चाचा, चलो। वह हो चाचा। हाँ? वह हो। बस, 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 रोक, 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 रोक। आओ रखो, आओ रखो। हाँ? बस। का होई? ये अरे, जाए? होई, फिट होई। हाँ। हमरे यहीं रुकी। हाँ। और हम जाई? अब तय जा। अब खप्पा नहीं आयु का जा। हाँ, नहीं तो जान जाए। अब लइका तनी वत्ते चले जाए। हाँ, तो लई जा, बेटा को। हाँ। जैसे बुआरा गायब होई, जैसे तू चट दे कही, अब जाई थे, बाद में मिला जाई। ठीक बा, ठीक बा, लेकिन बिलान तो मुँह मूत मारा सार, मौके पर फोन करत है। हाँ? गरियाओ, गरियाओ सारे, गरियाओ। मुँह मूत मारा सार, धा धा हो, ये हमरा शिकार में लाग हन। हाँ, सारे। हरामी साले। रखो सारे। घर में बैठ के परपंच पेला था सार। हाँ, हुआ। बस, बस, जल्दी करो, जोन करो। तू जाओ लेके, हमरे गम से हियाँ तैयार है, हाँ। ठीक, ठीक। वो सार पढ़े लिखे है ना, दिया को मेरे तो कुछ आई, 15 काटा जाई रे गोबरा। काटा पहले लूटो तो, लूट, हाँ। लूट धरा जाइए अपना। चुप रहो, चुप रहो। यहाँ का करत हो? Oh no! के हो? ऐसी, ऐसी घूमा। का हो? यहाँ खेत ओत बा का तोहार? हाँ, ये खेतवा होई, खदिया लाए ना, हम बोल घरा फोन किया रहन कि तसला ले आवा। अच्छा। तो ना, तो हम ऐसे जात रहन ना, तो हम देखन रही, हम तो बैठा रहो, तो हम सोचन तो ये बोआवे के खदिया हम बैठा हन। बढ़िया है। वैसे कपड़ा उपड़ा तोहार बहुत नीक लागत है। अरे, तब कपड़वा पहिरे रहन गए ना बाजार, खदिया इहे लाए। अमीर घर से लागत हो, नहीं? अरे, तब कुछ हम गरीब हन, अमीर नहीं हन तो। नहीं, नहीं, अच्छी बात है। घुमा ले मोटरसाइकिल। तब कहाँ रहा छो तू? हम ई वरियन रहित है। घुमा ले, हाँ, तो हम इसे जात रहन, तो हम सोचन कि हाल चाल ले ले, काहे कि आजकल जाना तो केहू केहू हाल चाल ना लिए। हाँ, तो ना लिए थे। तब का? तो यह लंग कहाँ, कौनी ओर जात ही? आओ, चलो बताइत है। हाँ? चलो, ऐसे बतियात बतियात अरे, घूमत। तसलवा लइके आवत होई लड़का। आवत हो, यहाँ आओ, चली, थोड़े से बतियावा जाए। चलो। जल्दी लइके आओ तसलवा। लइ गए रे। आ, भाग जा, भाग जा। घुमाए ली पहले। दिया। धाधा हो, बानर घर कहूँ गिर पड़े, सार हाथ गोड़ टूट जाई बस। लइके आई बोरवा। अरे तो बस ये ले, जब है हमरे 55 साल के हन था। हाँ? पकड़ो जल्दी। ले चलो, ले चलो। अरे, चल बसार। ले जा, हम आई खपे। आए? गिरे ना। गोदामो, गोदामो ले जाई। हाँ, ले। तब ठीक बा, हम चलित बाटी ना, जाओ अपन खदिया बोई लो तू। हाँ, चलो, अब हमरो तसलवा लेके हाँ, आई के हुई, ठीक बा, जाओ बोई लो, बोई लो, बोई लो, मिला दे फिर कब। ठीक है, ठीक है। हियाँ हम गरहा फिटियाए रहे, पता नहीं कहाँ रहे के, कौन मेरे का चोरी करत हो, का केर कैसे भेज दियो तोरे सब? अरे हम कहन पे ना बैठा ठिकार रहा भाई। ना बैठा ठिकार रहा। हम कहन लेके आओ। कहूँ लइका सार बेच दी, लाड़ चाट के रह जाबो, ये न हो याद अरे मारी डारा बुढ़ा अंजन मिर्चा घात है, कहाँ जाइए सार वहीं? अरे उ नाई जाई वही लेके। हाँ। हमें एक बोरा खाद चाही तो चाही हम। अरे बिल्कुल मिली खाद हो, परेशान ना हो, अरे हम 1500 में फिट के हन भाई। आई गए देखे। हाँ, आई तो गए। वो हमरे की अम्मा, अम्मा, ये जितना बिलान है, चोर बेईमान नहीं निकला के यार हुआ। तब हमें छोड़ के चला, अब पियला जाई तब। क्या पियला तू? हैं? उतारो, माल उतारो, माल उतारो। माल उतारो। माल उतारो, माल उतारो, माल उतारो। वहीं ले जाओ गोदाम। ले। हाँ। नहीं, यहीं धरा है ना, ये सीधा तक का। कहाँ पड़ाओ, कहाँ? अरे, ग्राहक आवत है, हम फोन करी। हम घामे में गांड फाट गए। ओहो, ओमा नंबर उम्बर तो नहीं डाला रहा, नहीं कहूँ बरोस पकड़ जाए। का नंबर डाला रहा? नहीं, नंबर का? नंबर का की जान पाई? या नंबर डाला रहा था भैया। तो होते का के नंबर नोट के रहा? अरे, हुआ के नंबर हुआ यार। का पता लगी? कि कहाँ से लेके आ रहे हैं, कौन नंबर? देखो, अभी अंदाज अगर उखमन बता भैया, तू ला दो, ला दो। नहीं, हम बेचब। ला दो। नहीं। अरे रख, रुको भैया। साले। इतना मेहनत कइके लाओ है। हम बलाई हमें जानते बेच ले जाए। परपंच करत है। हमें 200 रुपया दे दियो, अपन चाहे जहाँ बेचो। तू 200 लियो, बेफिक्र रहा। अरे चुप रहा यार, बतवा ली तो ग्राहक हो नहीं भड़क जाई। चुप रहा, चुप। हेलो, हाँ भाई साहब, नहीं, नहीं, खदिया जौन है व्यवस्था होइ गवा। हाँ, ये है कि भाई दमवा ज्यादा लागी। कितना? 800। सर, हम 1200 पर सेट के, हम तो चिल्लात हो, 1100 हो यार। हाँ, हाँ। ठीक है, ठीक। हेलो, 1200 रुपया वो बतान नहीं रहा। अरे, 100 रुपया छोड़ दे, आओ, आओ। आवत है, आवत है। तब 100 छोड़ दे, कहाँ ताल बैठी भाई? इनकम कटी ना। अरे, जैसे अरे, अब हम ताल बैठाई थे। 3 3 6, 3 9, 3 12। तो हम बैठाई थे ना, आवत तो है। ये 200 ले हैं। अब कम करिए तो नहीं जानिए, ना जानी। तब और का? अब के हुए मतलब? अब भाई हमरे लगे और आइडिया है, चूतिया बनबो तो वही में रह जाबो दुई चार से। मैं बताई था वो जो ग्राहक का ना। हाँ। औते हुई। ला भैया, खदिया। लाइन भाई, लाइन। जय राम बाबू। जय राम, जय। भाई बहुत मेहनत किया है ना, तब जाए के ई एक बोरा बचा है। तब पहले अरे भाई, जान लियो भाई कि हमरे खेत में धान, धाने के खेते में यहाँ पे खाद नहीं हुई। हाँ। हाँ। तो हग्गे चाहिए वही में हो, वो खाद बन जाए। दिन का हगवा लिया, 10-10 ठो भैंस इनको गोबर ओबर कुल बहाए, कौन मेरे के देसी खाद। ला, ला बाबू, पैसा लाओ, पैसा लाओ। देत है भैया, जब तक यूरिया ना छोड़बे, तब कल लाबे ना कर जाता। तब ले जाओ भैया, एक बोरी है, हाँ? कै रुपया? अब वही 1100 कह दिया ना। अरे, 1100 बहुत है ये भैया, इतना तो तीन बोरा रुका रहा। नहीं, हेलो, है बाबू, एक बोरा है, यहाँ आओ ना, ले जाओ। जा, नहीं, नहीं, हमें चाहिए भाई खदिया। अब कम ना होई अब। 3 दिन के पहले अरे भाई, असिस्टेंट रखे हैं, एका सैलरी दिए के पड़त है, दू जने ये इन्हें सैलरी दिए के पड़ा है। नहीं बाबू, दे दियो, कुछ कम लगाई लो यार। ये अब वैसे कम ना कम हो पाई। अगर चाहे तो लियो ना, जाओ। हाँ। दूसर के बुलाई? बुलाओ, बुलाओ, बुलाओ। हाँ, नहीं, तो बुलाओ। 1300 दिए कही सी। चल, भगाओ, तो भगाओ। भाग, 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 रहे। चल, निकल। भाग। सार कहाँ का रे बड़का लड़ो? भगाई दियो, नहीं, अब कहाँ जाए? अरे भाई, आधे रास्ता लौट के आना, दे दो यार खदिया। तब कम नहीं हुई भैया। कम नहीं हुई। अरे 1100 नहीं, चलो 1000 ले लो बस। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं, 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 बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। 11 अरे लियो 1100 यार, गर्ज है तब ली थे, नहीं तो कोनो दिक्कत यही पर मार दो भैया, 1100। कहो भी जानता है, बाटत कैसे ठिकाई भाई? कैश ना हो? कैश ना है बाबू। चुप रह। चुपाई रहो। देखो भैया, पहुंचा? हाँ, पहुंचा। तो कहते भाई, लदवाई को होई से करवाई दो। ना लदावा जाए, लादो आपन, जाओ। अरे भाई, अकेले कौन है लदवाई? अकेले लादो, भाई, गाड़ी खोल दे। जाओ। खड़ा हो, खाए के मैं बाहर करवाई दूं बस। नेहरो तोरे पीछे धई दी, नेहरो। अरे पकड़ ए बिलांदा भाई, पकड़ ले यार। हम काहे पकड़ ली सर? हम ना पकड़ब, बस। हाँ। तू पकड़ो बिगाड़ू। काहे पकड़ी बिगाड़ू? तब 300 हम ले ले बकियाल। काहे 300 ले लेबो? ऐसा है। नाहीं तो हम नाहीं कटाए पकड़े खातिर पकड़ो। हमें पूरा चाहिए 300, 200 इनके रही गोबरा। बताओ, अरे, बहुत पकड़ लियो पहले। ले जा, ले जा, ले जा, ले जा, ले जा, ले जा। ले जाए। ए बाबू, ए रुको, रुको, रुको। लदवाई दियो का? रुको। कौने रास्ता से जाए खे जैसे तू है? अब यह कच्चे सीधे जाबे हम। हाँ। कौन ना, ना, ना जा बाबू, हाँ, वो बहुत खराब है। जोन गन्नों के बिचवा दे, इसे किनारो देख, तू जंगलों में नहीं निकरा। हाँ, हाँ। तो का जाओ? सीधे जाबो, अब तो साफ रास्ता है। कौने गाँव घरा है? ये मुर्गी जोत तो है। मुर्गी जोत है? तब। अच्छा, ले। काहे बकचोदी, पहले ले जा, हम जानी थे कहाँ रहते फलाने। हाँ, ले जाओ बाबू, लदाए दो बढ़िया से। लदायो? हाँ। अब सुनो, 1100 तो लेबे के है, अब फट से तोहरे सब जाओ। छोड़ ली सारे का है। छोड़ लाओ, फिर से बेची। हाँ, चल ले, उठो, जाओ, आओ। निकरो, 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 जाओ, जाओ, जाओ। हम ही अगोरी। हाँ, ठीक है। खदियो बहुत झमेला होत है, मिलत नाहीं रहा, कहूँ मिल गवा बोरा, बोल आएगा, आएगा। ये का भाई? ये का भैया? अरे यार, क्या हो भाई, मारत है यार? ये नहीं हो। ये साले खाद कहाँ चुरा लाए थे रे? खाद चुरा नहीं बाबू, 1100 के नगद खरीद के लेके आए हैं। कहाँ 1100 का खाद मिलत है? कहाँ मिलत है? साले खाद का शॉर्टेज चला था, तू कहाँ पाई गए हो? कहाँ पाई गए? हाँ, हमरे सबका खाद चोरी भवा है, वो बोरा हो। कपड़ा उपड़ा को तो जाना पहचाना का जाना पहचाना लगा? का जाना पहचाना लगा रे? दे बहुत सारे जा भाग। अखिया फोड़ दे सारे दोनों। जा, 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 स्टार्ट कर गाड़ी, चल। चल। अरे तो खदिया हमार दो भाई। ऊपर सारा पर पटक के मारा बाबा, खाद के नाव ले लेबे। साले चोरी करके तू खाद लेबा? इज्जत से हमार चला जा ना, टिटिहरी टांग हतो पटक दे। अरे यार, पप्पा हमें मार रहे हैं कि चल, बहुत सारे पप्पा ले। चल। सारे पैसे ऐसे कह के ऐसे तो हम चल निकल। चल निकल, भाग, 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 सारे, भाग, भाग, भाग। ला दो, ला दो, जल्दी कर, जल्दी कर सारे। अरे, बैठ, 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 गाड़ी बैठ। अब की हम ना लेके जाते। ले। तू लेके आओ। हम मारो। चल, क्या करो, हरामी साले? Oh no! बहुत हरामी है सार। कल जो हम अपन है, हिस्सा के नाम लंड हमार। ले जाए थे क्या ले लाद के? ले है इतना सार। ओका का दियो, काहे तू भैया छोड़ के चला? वो कहूँ बेच ली साहब, बहुत फराडी आदमी है। नाहीं, बेच ना दी, हम हरदम हुआँ हमार सिस्टम खराब हो जा रहा है, कुल अब जो कहूँ के हिस्सा कट जाए, ओमा कौनो मिली उली ना जा रहा, मैं इहो बताई दी। हाँ, ठीक। हाँ। आई है तो हरामी साले नहीं के बकचोद। आई है हरामी साले, इतना बड़ा धोखा हमरे साथ है कि नहीं, हरामी साले। का तू? अरे साले, ये बताओ, गाड़ी चला के हम ना जाना रहन, हमें छोड़ आओ रास्ता में, कोनो मिल जाता। काहे, काहे, काहे? धोखा नहीं चली अपन, आपस। हमारे घर जा। 200 रुपया काटो सारे। हाँ, करिए। ये ना, अब हम जाए बताई देबो से ना। कब हम जाए थे, रुका रहो, बताई थे हिला के फोटो खींच के तहार। रहा जो ना बता। रहा जो। ले ले। जौन भवा, जौन भवा। हमारा हरदम कर्जा है पूरा, हम ही लेके आई। गाहकी बुलाओ चढ़ते भाई। छिनरकी कहाँ गई? अरे गई हूँ यार, चुमाने पे आवत। हाँ। बुलाओ गाहकी मिला तो लेट ना कर भाई, मरा जाए थे मारे गर्मी के। ग्राहक एक मिला, कहत रहा कि खादी के चोरी होइ गए। हाँ। अब ओका हम फिट करेल है। इही हाँ। बगलिया जाके जोत के हुए। हाँ। हाँ। तो बुलाओ, बुलाओ, बुलाओ। जी। तो उ आवत है, वही का बेच दी। अरे चाहे जेका बेचो, पैसा खाली मिलेगा। हमरे धंधा करी था, और चोर है लागत है, चोराए ले गए होता है। अच्छा चलो, वही है यार, चोरावत हुई है, जे चोरावत हुई है। हेलो, हाँ चैतराम भाई। चैतराम? अरे वो चैतू, चैतू कहा थे। अच्छा। आओ खदिया आए के भाई, मलो आए के, उठा ले जाओ तो। तोरे साथे बहुत गलत है भैया, चोरी हुई बा। ठीक है, आओ, आओ। अरे थे? गरीब आदमी है। हाँ। पता नहीं कौन भोसड़ी वाले चोराई ले गए यार। गरियाओ ना, हमरे तो चोराई सब वहाँ। दाब दे मर जाबो, मने चोरवा हमरे नहीं, हमरे सबका गरियाओ थे सारे। अरे यार, वो दूसर चोर ले। दूसर कौन चोर ले? जैसे हमरे चोराई थे, वैसे कोनो और चोराई नहीं है। सब भाई, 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 चोर, चोर। हाँ। चोर, चोर, मौसिया भाई। तब। सबका। का हो भैया, खदिया मिला हो? हाँ? खदिया मिला? हाँ, खदिया आइ गवा। ई का रे सारे? सारे भाई हो, तुम चुरावा के ना देख ना पाए। तब का होता? नहीं, मतलब। हमरे सबका कहाँ देखे? बाबू बहुत मेहनत से ये घोड़ा मिला है। हाँ। हमरे सबका ना देखे। अच्छा। हाँ? कई रुपया? कई रुपया? 1500 भैया। 1500। अरे, 1500 कुछ कम नहीं लो। जाओ तो, हाँ? जाओ, जाओ। अब पैसा वैसा जनता ही, अब बोरा हमार कौनो चोराए लेके भैया, जैसे धरेन खेतवा लगा। हाँ? जा, जा, तब निकरें, जा, तब जा, क्या जा, भैया? चोराए ले जाए, चाहे बही बिलाए जाए, तब क्या हमरे साथी है ना? हाँ। खड़ा हो तू चाचा, जाए दो इन्हें यार। जाओ निकलो। पैसा हो तो लौट जाओ, ना जाओ। नहीं तो हम ले जा भैया, खदिया हमें जरूर। तब 1500 दियो। अरे अब गड्डिया देही परी भैया। हाँ। रुका रहो हो, अब की हमरे भेजो। नहीं। नहीं। हम नहीं जाई। वो गए, जाई खा। ये हाय गए इसके नरो अब उन्हें। तो हम जाई, जाओ। होई गए। होई गए भैया। कहाँ है? ले जाओ। ई कवन मेरे यार उनका है क्या, का हम तोहरे तीन जने जानो, हम का जे ला दो खातू ले हाँ, जाओ। लदाओ। ले जाओ। लाई था गड़िया। लाओ। गोबरा, हाँ? बैठ। लाओ, मैं हमारे पार्टी हम किना है, मब्बे पे लुआए के 11 तक की 15 की कितना है रे? 11, 15, 26। 26। जोरे रहा। कै रुपया बैठा? कै रुपया बैठा रे? मैथवा में थोड़े कमजोर रहे। हाँ? मैथवा का? ई सार पढ़ाई ना जा रहा, छिनरी कर रहा साला, नहीं तो आप जान पावत। उंगली चोर, उंगली चोर। उंगली से? कै भाई? 26? हमारो देखे कि ना कुर्बा। ओका दे दे, काम करी थी। अब की वाले तो कुछ नहीं, किसी कट करो, 200 ओके काट दियो। हाँ। कितना बचा? 26 है, 24 है। 24 है। तब 8 तिरिक 24? 8 तिरिक 24। लाओ, 800 लाओ। ए भैया, लदा के। अरे, पहले लदाई को साथ दुआ। लदाओ, लदाओ, लदाओ। लदाओ, लदाओ। लदा रे, पकड़ी। लदाओ। मम्मा कर, मार। हम गोबरे आपकी ना बक्सा। पटक दिया, छितरा जाबो। अब से हम हाँ। एक जने बताए। हाँ, यार, बोरवा का फोटो खींच लियो। हाँ? अब से हमें बताए नहीं एक जने कि बोरवा फोटो खींच लियो। खींच लियो। हाँ, तो खींचा दिया यार, कौनो खटका वाली बात है भाई, हमरे तो हुआं से लेके आए हैं। कहाँ लाए हो खींच लिया? कहाँ लेके आओ? अब हम ना जाने रहे भैया। ठोक के भैया। ले जाओ तू, ला दो, फोटो खींचा चाहे गान में रहो, ले जाओ। मान कौनो नंबर होत है। ले जाओ, ले जाओ। मोटरसाइकिल धोवाई 40 चाही। उ तो हो जाए, साला देबो। लगाओ। भेजो, फिर लगाओ। ले जाए, हिसाब से लेके जाओ। ये नहीं, निकल, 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 निकल। अरे यार, बहुत कौने रस्तो जाए के बाबू तू है? हाँ? भैया, हम ले जाए थे। रास्ता पैड़ा नहीं, हम जानी। जानो तो? गायब हो गया। जाओ, जाओ, जाओ। अच्छा, ये बताओ रे, जब आए तो कहे तोरे सार सार पाता रे। अरे साले, पहला जौन बता रहा, यही चुरावा गए रहा। यही रहा? तब? तब का? तो यही चोरी, यही खदिया फिर बेच दिया था? तब का? वही के गान मारा देखो, गया। दिमाग हमार। पहला है के लावा गए, हाँ। फिर ओके, ओसे छोड़ा के टिटावा थे। हाँ। अब फिर नहीं खाते बेच लिया, अब इन्हें फिर घिन के गान मारी थे। जब खेत छोड़ के। कौन है अफसोस, कौन है? वही पर जाई फिर? हाँ? वही पर पहले वाले? हाँ, हाँ, वही, वही, क्या, छोड़। पहले हिस्सा ले लो साहब, ना पहले तो आप सुनाओ। नहीं दी। लाओ। 1600 दियो, हमने तो कहा 200 का 1800 दियो। और 40 रुपया धोवाई। दिया बाय। नहीं, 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 तब नहीं कम। हमरे मुँह में काहे मुतबे सारे? ये सारे बकचोदी काहे करत हो हुआँ? हम मुँह में मोतन देरी ना लगाई थे बिना अंदाज, जाने रहो बस हुआँ। हमारा लाओ, पैसा दियो। इनका दियो चाहे ना दियो, इनका रिश्ता है तहार। हमहूँ क्या ही? हम तोरे दोनों जन पाक मार दी। नाही मारे, ना नगद दियो। कैश दियो हमें। कैश वही दिना धरे रहो का के हो कुल? कैश कहाँ सार धरे हम? देखी हुए तो ले। हाय भैया, धरे हो तू वही दिना, बताओ ना चाहे। मोबाइल का ना भरोसा हम, मारे कहन ते चला जाए हो। तब का? अरे हम देखो, अच्छा, तो वही दिना जौन वही दिन हम देखेन रहा, लाओ। हार गए सार, लियो लाल चाटो, ये हिनके में कटी, हिनके में कटी। हम तुरंत आए। हाँ, फरला का 20 रुपया फाट है भैया। हेलो। 800 है। हाँ। हमार? का? हमार? 200 कम। लड़वा ले हैं, 200 कम हुआ। तो वका वही दिए खस्सा। तो पैसवा कहाँ, कहाँ क्या दिया? हमार दियो पैसवा तो। हले, हले, ले, 200 ते अपन ले। ले, फिर रहा तो मार दी साली। अब जाओ, अपन ले लो। हमार मारो। है 200? भाई के जा, जा गाँड मारो साहब, जा। हाय भाई, उसका खुद है रे, जा, जा तो निकलो, जा। हाँ, हम तो जा। दूर रहो। जाओ, पर फिर छोड़ के लेके जाओ। अब की भैया ही कंफर्म कर लो, अगर हम वैसे लेके आए तो 10 ज्यादा लेबे। हाँ, जे लाई जे 10 ज्यादा। हाँ, तब ठीक, हम लेके आइबे। ठीक है तब, चलो। अरे, ये का? चलो, एक लाए हो खाद। अरे, चोरा कहाँ चराए हो? हाँ? उतार गोबरा, बोरा उतार। खुल गो ओढ़निया। उतार, अरे। उतर गया पना है। चल। हेका पहले निपट ले हते। अरे, कहाँ हुआ तो है? कहाँ के नाई हुई? तू अपना देही पे ना जाओ कि धो, धा, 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 झाट उखाड़ लिया वो। तो तू जबरदस्ती हाँ, मोटरसाइकिल निकालो। निकालो मोटरसाइकिल से निकालो। चोराए रहे कि खरीद के लाए हैं 1500? 1500 के खेते में ऐसी चोरी होई गया खाद आज। यहाँ चोरा हुआ है। ला दो, ला दो। चोरा बाबू, हमहू खरीद, चोरी होई गया, हमरो 1500 के लाए। तोहार चोरी हो चाहे धसे जा, तू हरम बाझा ना पने बाझा पर बोरा पाई गन, बात खत्म, जाओ। निकलो। दुकनिया पर से लाए हैं भैया। कौन दुकान पर से लाए हैं? गोदमवा पर से। कौन के तो, कौने गोदाम पर से लाए? हाँ? क्या करे? अरे, वही सोसाइटी है, वही। सोसाइटिया वाला। जाओ भागो, उठो। बैठबो कर, अब नाहीं बैठबो। जबरदस्ती तोहार सबके न चली। रुका रहो। निकल, निकल, दे, मार दे बुढ़चोदी। दागे में जाई था भैया, ले जाओ खाद वाद के लिए बुझ में। जाओ। जान बचे लाखों मिला। चलो, पकड़ो हो। हैं? आजू, आजू। जाबो। झाड़ उखाड़ ले हो, हम बचे निकल तू। सार कुछ ना के पाई हो। हैं? कुछ ना के पाई। ला दो, ला दो, ला दो। हाँ? पता नहीं रहे कहाँ रहि गवा कालियवा, उतई ना आए है। वो तो हम तो ई कहिते जब तक वो आते, जब तक तो हमरे पिट जावा जाए। ना, हम ना पिटे के बात है। हैं? वहाँ दे रूमवा खाली हो है। ना, हम ना पिटे के बात है। आओ चली। ना, हम ना जाए। कह दिन तुम्हें चाँद के पार पहुँचाए दिया। हम ना जाए बा। हाँ? तू ठेकेदार बना हो, हियाँ गांड मारे हमरे सबके दौड़ाए, दौड़ाए, और वहीं बगलिया बैठ खूब फुसुर फुसुर करत हो तू। अरे हम इहे बतवात रहे का बतवा रहे हो? आवे, ये ग्राहक हम फिट के हन जल्दी, फिर पैसा अरे कमावे। पिटावे कौन बात कर रहे हो? अरे धान रहा बाबू पिटावे को, कारण कि अब जब धनवा तैयार होई तब पिटाए लिहो। सार चाहे जब मर जाई। मर जाओ जो ठीक है। एक तो हम बिजनेस बताए थे, सब कमात खात हो। लाड़े जाए बिजनेस बुढ़चोदी। देखो, ई बताओ, एक बोरा यूरिया से कितना पैसा कमाई लिहन? अरे, पैसा कमाई लिहन, मेहनतिया कितना पड़ा हो? मेहनतिया कितना पड़ा? का बे, बुलाओ, बुलाओ, पूछो, बुलाओ। कितना मेहनत ग्राहक हम फिट के, हाँ। भला, ई बता, बकचोदी ना पियलो, बस, झाड़ सुलगा वैसे। सार, तब फ्री में पैसा मिल जाता भाई, लार चाटर रहे हो दोनों जने इधर उधर। अब और तू का करे? पैसा कमी है? और तू तो का साले करे? बिजनेस कर रहे हुआ, अंबानी टक्कर दे रहे का रे? साले लार। 200 रुपये निकाल दियो, हम जाई। 200 रुपया निकाल दी? ई क्या तो का इनका हर घड़ी 200 हो जात है हो? हमार उनका तक एक ठो बात हो गया। 200 रुपया हम बाकी हैं, तो काहे रुक जाओ? हम बाकी। हम मुँह दे। हरामी साले इनके कतरा बाढ़ा है हो, निकाल, निकाल, लबर, लबर करत थे। तो ये कौन बात भाई, जब काम ना करे को 200 रुपया लिए फोकट में हम यार। सार उनके बाकी हैं, तोहरे सबका नाई देख, हम अपने महकी दिया। हाँ, तब ठीक है, अब वही जल्दी नसियत आने लाग है ना। हाँ, हाँ, वह बतिया। सोचत है कि कहूँ पहट ली। तो पहटे सार रेती मंगा के, उसे हमसे ना मतलब, लेकिन एक बात सुन लियो, जैसे जब 200 रुपया का हमें अपने लग से देखे, तोहरे सब पे काहे गांड फाटत है भाई? तो तू काहे देबो 200 रुपया का? हमार ओकर बात कुछ या ना। तो कुछ दूसर बात की इनको बना। कुछो ना तू बात। रह गया लाड़ चाट के और का हो? हैं? तू रह गया लाड़ चाट के। ए ही रूमो पीछे गए ना यार, कामरा को कुल हटाओ, हम बुलाई थे। हेलो, भैया, खदिया आइ गवा है ना? हाँ, अबहीं मलवा लोडिंगे पा है, आओ तत्काल लेके चला जाओ बाबू, गाड़ी लेके आओ, पैदल ना आयो। हाँ, ठीक। ई साले एक बोरा लोडिंग पा है। तब सार लोडिंग ना कही, तब का कही? हाँ, जैसे ट्रक मंगाए हैं। तब वो है तो। अब वहाँ मोटरसाइकिल सैतिया तरह शॉर्टेज चलत है ना कि एक बोरवा ट्रक के बराबर है, तोरे तब का और एका कितने का हो? हाँ? एका 2000 के दियो। कौन चीज? ये है। अबे आवे जो खितियान तोहरे सब देखो, पैसा कौड़ी में हम जानी थब, 2000 का तो 2500 का किहान यार। अच्छा, अच्छा। तब काहे बकचोदी पेला? और बढ़िया। वाह भाई बिलान दास। देखत हो यार, शाबाश मेरे वाह, वाह, वाह भाई, हाँ। है सारे तो सार काहे पीटत हो? मैंने शाबाशी दी था, मार पीट। शाबाशी हमें नहीं चाहिए। हाँ। हम उन्हों कहीं शाबाशी दी। काहे हमें नहीं शाबाशी? हम दिया भाई। वो कौन काम की? चाहे तनके हम दिया बोल है भैया, शाबाशी। हाँ, कहीं जा दे, शाबाशी दे। हम जाए, हम जाए। शाबाशी दिए एक परी। ई कैसे दिया वो शाबाशी? भैया। अच्छा ठीक है, ये मेरा दिया। अरे माई, अरे। शाबाशी दिया गया है, शाबाशी मैडम जी, शाबाशी। शाबाशी मने हम ना देबो हो केहू का? बकचोदी करत हो तोहरे। पैसा कमवाए दिहन हो। अरे हमसे बहुत बड़ा धोखा होइ गए। कहाँ रह गया? शामिल कर लिहा। आइ गए, ग्राहक आइ गए, बकचोदी ना है। ए, तो भड़वा हुआ है। चाहे जो हो, का कुल ना कहो, अपन ग्राहक भगवान के समान होते, कहो। आओ। बिलान दास भाई, नमस्कार। और का हाल है? भैया, तोहे कहती लोडिंग क्या हुआ हो? भूत का। अब चाहे जो बकचोदी ना करो, अपन ये तो जरा बोलो भाई। खदिया लिए है कि ना है? लिए है भाई यार, बहुत परेशान। लोडिंग गाड़ी खड़ी। लाओ, हाँ, पैसा पे करो, निकलो। पैसा लाओ, पैसा। भैया, आओ। आओ, ठीक है। पैसा लाओ, ते निकल। कै रुपया बाबू? बकचोदी ना पियल। अरे रुपया बताइबो यार। पैसा पे करो। बैठो तो बताई। पैसा, पैसा। हर घड़ी तोहरे पर नाई पे हुई। हाँ? अब क्या करे पे? नाई पे होई तो भेद खुल जाई अब। का भेद? हाँ, जितने बनाए दे तो लौड़े मिला के छोड़ा। रहे दे, हाँ। करा दे। जो अपने मन के काम करे के तो। बैठ जा, बैठ। हरदम, हरदम क्या धमकिया। जने मालिक हो बाबू? करे दो। मालिक हम हन यार, हम मैनेजर हन। अच्छा, जाओ, जाओ, जाओ। खादी का। जा बिलान दास भाई, जाओ। देख लो भाई। देखो। हाँ। खाद हुए? हाँ, खाद हुए। हाँ, तो कब 2500 रुपया पे कर दियो। 2500 रुपया बोरी? नहीं लेके, निकल सारे, भाग। भगा यार, काहे हो? अरे, भाग, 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 भाग। सुनो तो यार। ऐसे चाउर नीक लागत है। अरे यार। एक भरती एक चाउर मिली। अरे हम तो यार। कहते मुँह निकाल धाई दियो। का धाई दिया भैया? लठिया। ई सार ये तो है बिल्ली घल्ली है, लबर लबर दिखावा करत हम। क्या हम सब बड़ा है मिर्चा का? हाँ? अकेल मान लियो। लाड़ पकड़े कहो कि निकाल धाई दे मुँह। तोहे कहे ना सार। ओह का कहे ना? वो करे कहा लाग? अरे सार, धाई दियो। हे खाबे बाबू। का खाबे? रसगुल्ला। महंग है वो। सस्ता रसगुल्ला नहीं है। नुकसान नहीं दी, मजाक है लिया बे भैया। मजाक, तोला 25 से दे। अरे यार, कुछ कम कर दो बिलान ये 1 रुपया नहीं कम हुई। अरे यार, देखो, तुम जो चाहवा पियान है यार। तू 2500 रुपया दियो ना, ऐसे नहीं करो। होइगा, होइगा, हमारा होइगा, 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 मारो, मारो, फिर 2500। मार दी बाबू, नहीं पैसा। मारो, मारो। हाँ, मारो, मार दी। करो, करो, क्या करो? कितना है? अरे मैनेजर पर हम उनके मरबो तो बताई दियो। का बताई? वो जो कुल करा गए। रहे दे, रहे दे, रहे दे। हाँ। रहे दे, रहे दे, मारो। मारो नहीं, मारो। मार दे बिलान दास, मार दो। मारे दी था भैया। होई गए। जल्दी जा, कर। उतारो। आपन लेके जा। लदवा जो भैया। ला, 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 लेके जा। बिलान दास। भाग। बिलान दास, भाग। हाँ, लदवाओ, काका, लदवाओ। अरे, हम लादे वाले हुए, मैनेजर हुई हो। हम बताई दिया भाई। लदाओ। हम बताई दिया। बता दो, जाओ, चाहे जौन करो, लदाओ। ए भाई, यहाँ बताइए। हाँ, जाओ, बताओ। तब से वही दिन से कौन मैटर चला रहा? वो इधर मैटर ना, हाँ, घरे तू हाथ ना लगावत हो, हिस्सा बराबर। अकेले ले जा, करा कौन पिए थे, चाहे ला ले जा, चाहे ला ले जा। हम नहीं। हम अब पैसा लिहा, तू सार काहे लदुआ कहती मरा जा, तो ले जाइए, अपन कर होई। ला दे चाहे ना ला। हाँ, ला दे चाहे ना ले जा, ला दे। एक काम करो, हम मोटरसाइकिल सही लिहा था। अरे, मोटरसाइकिल हमार हुए, वो उनका हुए। मोहन को जब मारा खटुआ का तो मोटरसाइकिल था बाप रे। तब यार, एकर लदवाई दो भैया। नहीं जाओ, चाहे कर। बस सार अब्बा मुँह मूत मारो बब्बा। भैया, हमार 2500 दो, हम ना ले। नहीं पैसा मिली। ले जाए खो, ले जाओ ना, गाँड मराओ। चलो रे, हमरे हमरा सबसे ना मतलब है। हाँ। देखो, मोटरसाइकिल गिराई थी। अकेले जितना जगह रहो, उतना चला के ना उठत बरवा बाबू। यही लाइन गिराओ। हम यार मोटरसाइकिल ले जा, चाहे गाँड ले मराओ। जाओ। जाओ साले, मोटरसाइकिल में कुछ नहीं लागे। रहे दो, रहे दो। चल भाई, यहाँ सारे मल्लाह का के बुला लिया था यार तू। और का? हाँ। मल्लाह तो रहबे करा। अकिल कटवा जात ही। हाँ। हाँ। इनके गाँड मारब सन पता हो खो काहे मार के सारे पल भर मारियो, मारे में कसर नाहीं लागे के चाही। बिल्कुल ना। हे गोबरा, ढाई ढाई निकाल के गुल्ली आपन। हाँ। अब की कंफर्म? हाँ। ठीक है, चलो रुआ क्यों ना? हाँ। सही में ढाई। हिस्सा वाले सारे, हिस्सा वाले नहीं बगल जाता। पैसा दो। ई सार हरामी के सर हाथ से गलता जात, हम कुछो नहीं करब। का बगल हिस्सा? जबिया यार, याद है 7 करोड़वा। वहाँ। 7 करोड़वा। मने साले फूट जाए तो ओके बाहर लड़के का करी है रे? हाँ? लब लब हाथ आ रहा हो। ला, एक साथ। मैडम, तोहे बताओ, 7 करोड़ पकड़े के चाही? ई गलत करिन है, इमे नाय करे के चाही। पकड़े तो ये पकड़े। वो काहे पकड़े? हम काहे? वो काहे पकड़े? अच्छा, जाओ, जाओ। ला, पहले हिस्सा लाओ। मारो हमरे पा। हमरो। काय भरे? हम आपन जानी थे, सबका सारन के ठेका लिहा है, लड़चट्टन का। 200 तहार। हमरो वाला ही कह दियो। हमरे आपन रात में बांट लेबे। ठीक, जाओ, निकरो। हमहू के ले चलो। आओ। जाओ, तीनों जने मिलके मारियो। ले आओ, खदिया ले आना, तसलवा ले आओ, बोआ जाए। हाँ, जल्दी लेके आओ खेतवा में। जा चिरौजी, एकदम लूटि गयो तू, ई खाद लेके आइ के हियाँ। अरे का करी, कहूँ नाहीं मिला रहा, कौनो मेर मिल गए, तोहूँ तो रहे हुए। अब हमार बस नाहीं चलत रहा ना, नाहीं तो इतना सस्ता देवाई देबो इत खदिया कि काव बतावे हम। अरे मिल गए कम से कम, देखा थी कुल लंग यूरिया कितना भरमार परा है, कहूँ मिलते ही ना है, चली बोई। हाँ, अरे रुका तो। छुआ ना, दूर से पहले बात करो यार, जोन करे है। दूर से का बतियाई? तो छुअत का है मैं तू? नीक लागत है तब छुअत। अरे हम अतरो नीक ना है कि तुहें हम नीक लागी, हमरे लड़के बच्चे हैं, हमें फालतू चीज से मतलब ना है। हाँ, यूरिया बोआ जाए थे, यूरिया नहीं मिला रहा, कौनो में मिल गया, ये दुनिया के परपंच करे हमरे लगे। चल भाग यहाँ से। चली आओ, तुम मुंह उठाए। भाई, हम दाल वाल नाहीं गली वाली है, नहीं तो। कौन मेर तो काम करत ही रे, कौन मेर काम करत ही, हरामिन? पैसा लेकर तो हुआ। तो गए रहो, भगाए दिस मार के, तो का कही? कहा था कि तोहरे से लड़की हम बहुत देखे हन। तब तू आपन कला नहीं दिखाई पाए रहा। हम कुल कला दिखाए ना आपन, ठीक बात है। हथवा पकड़े रहा। हथवा पकड़े रहे नु, खातर मेरे मेहरारू लड़के हैं, ई कुल जानो? नाहीं करे रहा यार, नहीं तो ऊपर खिंचा। हाँ, ई कुल नाहीं। पैसा कट के आपकी। तब का कट तो है। कैसे कट पैसा? तब तो फोकट के लेबो पैसा। बड़ी का ना, निकल, निकल। अरे मार ना रे। हमरे की देखे थे, चलो ना। हाँ, दे रहे, जवाब चल रहा है, तोर काम ना है। जवाब। आओ, चलो। नहीं काबिल है। तब? ओहर हो। ओहर हो, भैया, ओहर हो। खाद काहे चोराए? खाद काहे चोराए सारे? अरे, केकर खाद बाबू? केकर खाद? अरे, रुको, सुनबो तो। मारा का हो यार? काहे मारा था? कैसे सारे, कैसे खाद चोराए? काहे खाद चोराए रे? बताओ। हाँ? केकर खाद यार? हमार खाद। कहाँ का? चोरी भवा है। तो हम का जानी था? इहे बरवा हुआ है। अरे मैं कहूँगा, पकड़ो, पकड़ो, कहाँ लिखा, कहाँ लिखा, दिखाओ। चलो हटो, बताई, पीछे रहो। हट रे, हट, हट, हट। ला दो, ला दो। अरे ऐसे कैसे भैया, हमार खदिया भाई लेके आए ना 2500 रुपये बाबू। मारो ना भैया। साले, कट्ठा निकारी रे। निकारी? निकारी, हम डिग्गे में धरे। हैं। निकारो, निकारो। ठोक दिया साले गणिया मारे, मुँह में निकारी गोलिया। अरे यार, काहे जबरदस्ती अब करिया करिया हाथ देख के तोहर हालत खराब हो जाई। अरे वो तो दिखा दे तोहे रंग रूपे से कि बहुत करिया हो। हाँ। रह दो भड़ुआ है, चलो ला दो। पकड़ो, पकड़ो। बोल दे साले तो पटक के मारब। ए भैया, तो बात कही। कौन बात कहबो? बहुत गरीब है, ना ले जाओ भैया। गरीब तो दुनिया है, गरीब गदही होती तब इतना मोट सह लेती। ठीक ना करते भैया। चल। बिगाड़ू। हाँ। अब ये हमें नाई ठिकाई। तब कौन में ठिकाई? अब खुलता बेचो और शॉर्टेज चले लाग है, किलो के हिसाब से महंगा बिकाई। दिमाग देखो। हाँ। हाँ, हमेशा एक दुकान है यार, हम जाओ जा रहा, बानर बन जाओ जा रहा, खाद लाद लाद, तब यहीं एक बोरा लाद, लइका हो बढ़िया, अरे हम हल्ला का आया। हाँ। हाँ। और उन्हीं सबसे। हाँ। हाँ, बताया है। और खुलता दिया, बहुत गर्जुआन है, झुरान जात है ना। हाँ। और 400 रुपया किलो, 50 किलो है, बताओ कितना हो जाए? 400 रुपया किलो? तब मने तू हमें यार आम बात समझे हो, लेकिन भाई अब की हिस्सा हम थोड़ा ज्यादा लिया। नाहीं दिया ज्यादा। तब ठीक है भाई, ना देबो तो अपन बेच लियो, हम बताई देबे। का बताई देबो? अरे 400 रुपया किलो बेच लेबो कब्बो यार, 50 किलो। तब तू हमरे जरा ले, तब तू ज्यादा कैसे लेबो? दिमकवा हम नाहीं बताई थे यार, तू सोचे रहो कब्बो। हाँ, सोचे ना हम हूँ। सोचे रहा? हाँ। हमारे वही दिना कहा करे, तब है ना बता भाई, हम कुल में 50 रुपया ज्यादा लिए बाकी। नहीं, 10 रुपया चाहे ज्यादा नहीं। 10, हाँ, ठीक है, 10 है। हाँ। एक काम करे, तराजू उठाए लाओ, आओ तो है, तराजुआ लेके आओ जा। कहाँ धरे हो? यही पीछे धरा जा, लेके आओ। ला बाबू, खदिया लेके आओ। बैठो, बैठो बाबू, बैठो, बैठो, बैठो। ओह नो! 1 किलो चाहिए हो? 10 किलो चाह रहा। 10 किलो? कै रुपया किलो? नहीं, नहीं, इकट्ठा हम 10 किलो ना दे पाइब, 1 किलो दे पाइब। ना, ना, बटा उठाओ। बाट उठाओ। अरे तो भाई, 3 किलो हम बोल रहा हूँ, एक बार कहे तो थोड़ा बोल, बोल। भाई, माल शॉर्टेज है, तमाम आदमी आओ तो कैसे दे दिया? नहीं, एक में नहीं कहा दिया, ठीक है। हम 1 किलो दे पाइब, देखो ना, जाओ। एक कहाँ के ना देखे। 1 किलो ना तो 3 किलो तो कह दियो। फिर यार, पक्कू भी करता है। अरे यार, यका ना करा करो। पहले का खाद डालो। भाई, मेरी चोटी है तो ना बड़ा लिहार, घरी टुन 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 भाग गए। ए, ऐसे कर, खाद कर। जाओ करो। खदिया ऐसे लोड़ो। चले तो गिराओ। सोचवा देखी धारा बराबर है भाई। देख लो। बराबर है। बराबर है, बराबर। अरे वो तनी भरवा हरी करो। अरे बंदा हो गए। पलटो। लाओ बिगाड़ू, ऐसे ही गिराओ। हेलो? ये सार कलजुगहवा हर घड़ी हेलो कह दिया था, छुट्टी पा जात है यार। लाओ, अरे यार, मामा का फोन हुआ है। मामा, मामी, ये भी 14 रुपया ले रहा था मामा। ये गिराओ। अरे ज्यादा होइगा, रुका, रुका, उठाओ। गार ना मारो यार। ज्यादा होइगा, हाँ, एक खाद का बोझ, अन्ना महंगा आवत है हुआ। अरे ज्यादा होइगा, गिराओ और सारे, तौले दे। यतना मध्य सार गिरावत है, देखत था चूटी घास। ले। अबहिउ सार ज्यादा है, देखो पहले। सार का हथवा कांपत है, मुट्ठी के कह रहा, हमारे सार मुट्ठी। अब सार का पटक के मरी जाई है, अब। अरे यार, काव कैसा तर कच किया भाई? सर, मुट्ठी बताए, चलो, चलो, चलो। तीन बात लाइक पियल जात है। उठाइबो पर यार, फंसा है हिम। मुट्ठी सार मरी। अरे, वो गरू हुआ था सार। हाँ, ओका उतारो, 1 किलो दी, अब ज्यादा हम एको बूंद न दे पाई। हम अब फालतू गिरी ना करो, बहुत गरहा की हमारी। अच्छा, राय दे, सारी ज्यादा दे दी। बेईमानी के नीचे चिम्मक चपकाए हम साहब। अच्छा, अच्छा, हाँ, पलट, पलट हाली भाई। ये 5 किलो हम दे दो। अरे, 5 किलो नहीं मिली। अरे, अब 5 किलो बाबू कहाँ मिल पाई? अरे, चैतराम। हाँ? यही में छिड़क के बोल दिए खेतवा में यार। ए, जितना है, चैतू वाले पैसा दियो, जाओ। 5 किलो भैया। पैसा कहाँ लेंगे भाई? अरे, पटक दिया, छितरा जब बैठो, हम पैसा दोनों जैसे साथे अब लिया। मोहनी दिया, हम काल कैसे ले ली? पैसा दियो। कई रुपया किलो दिए थे हम? 400 रुपया किलो। 400? हाँ। तो दे दो भैया, 3 किलो दे दो, 400 रुपया किलो। ए, 2 किलो दिया, तुम्हें तो इससे ज्यादा नहीं दे पाई भाई। 1200 रुपया रहा। और इसे साइड में बैठो तनी भर। 1200। हमें तो 1 किलो नहीं होता, तू काहे देते भाई? यार, वो हमार खास आदमी हुए। और तोहर हम दुश्मन हो यार? अरे, हमें यार 10 साले इनके चैतो ना हो, चैत में काम आवत है हमरे सबके। हाँ? और तोहर का नाम? बिल प्रेशर। तभी तो बैक प्रेशर बेकार है, मेरे सबके लिए काम ना है। लड़वा काम ही है। हाँ, बैक प्रेशर के कौन काम है? चले, तानो, खड़ा कर। तानो, तानो बिगाड़ू, तानो। बा, इन सारा खाल लौंडे मिलाई दिया था यार। लाओ बाबू, एक धार दी। हाँ, दियो। ऐसे करो। राम है राम, राम कहा कर रे? अरे है राम, है राम। जाता है। रुका रहो। गिनो, गिनो। राम है राम। कहा करो, फोकटा खिंचा लेबो, राम राम। 1 बाजे एक होई गए। राम राम। गिराओ यार। आज तो उलट रहे तो गिराओ ना, गिराओ ना। हाँ? बैठो। का, अरे बैठो। तू जाने मन बैठो। तार हिस्सा है। कवन चीज? कवन चीज? कवन? हाँ। तोहर लोगन खा दिया, नहीं चराए रे, नहीं। ओ, बरो क्या चरावा रहा? बजना चाहिए, तू बताए, बजना चाहिए, तोहर खदिया चोरी भया। हाँ। बताए ना चाहिए। ए, चुप, चुप, फिर आ गए। हाँ। हमार भैंस बच्चा दे रही ना। का बोले जो का सुनो यार, फाजिल बात ना करो। ए, तब भाई हमें थामे पर इनका बच्चा। हे। हाँ? हमें इनका बच्चा थामे पर। अरे पटक जब छितरा जब हम मामला सुलझाए। ए, काहे जो का जोन कहा। नीचे जा बिछावा है ना। बकचोदी ना करो, जोन कुछ होए सब सामने देखो। ना, हम कह दिया जोन नहीं काहे का साल हुआ। का भाई? का? चाहे तू वही दिन में जगह तार खदिया ना चोरी भये। हाँ, हाँ। वही दिन हम तुमसे, ये लोग हमें भेजिन कहिन कि जाओ वहाँ से फुसला फुसला ले जाओ, हम लोग चोरा अरे, ये कब करा के है हमरे भाई? अरे, पक्का देखो। वाह, ये भाग के बिगड़वा। पकड़ ला। घेराई ले का? हम बाबू, हमार गलती ना है। हमार गलती ना है बाबू। पूरा पैसा। हमार गलती ना है। हमार पैसा दे, तुमने खा अभी नहीं खा। हे, एका पकड़ और लाओ हिम भर ले और आधा आधा बांट लिया जाए। भाई साहब कराई। आए। और एका भरे बाद में, हाँ। क्या थाने कंप्लेन कर दी कि खा चुआ। तब और का? रास्ता पेड़े में धरल हाथ दे दई हो, देखो 2400 एक गवा। मैंने बताओ, हमें 1100 के पकड़, पकड़, बने हो। छितराए ना, एको दाना, एको दाना गिरे ना।